अरे का रे झिरकुआ के माई, हाँ, तोर तो बियाह शादी होइ गवा बाटे, तब का माँगे आई हा हियाँ, हाँ? देखत नाहीं हा, इतना बढ़िया सीधा साधा, हाँ, बर मिला बा, हाँ? हमसे बढ़िया के मिली, हाँ? जय जय शिव शंकर, कांटा ना लगे कंकर, ए प्याला तेरे नाम का पिया, ओ भोले। हर हर महादेव। का देखा हो, रड़ुआ आई हैं। बनवारी भइया, सब मंजूर बा, सब ठीक बा, लेकिन भोले के दरबार में झगड़ा मंजूर नहीं बा। बियाह होई चाहे न होई, लेकिन भोले का अपमान न होई। पटक के मारब हियाँ। अरे तो भोले बाबा भी पिए रहन विष, उनकर ज्यादा भक्त है, बहुत बड़ा भक्त है, तो तहूँ पी ले। मजाक का मूड में नाहीं है। अरे का रे झिरकुआ के माई, तै का यहाँ दौड़ी आए, हाँ? हम हियाँ ना भोले बाबा से कुछ माँगे नहीं आई हई। भोले बाबा से ना हम शिकायत करे आई हई कि हम का माँगे रहे और हमका का दे दिहेन ही। हम 16 सोमवार के बरत करे है, सावन के सोमवार करे है, हाँ। करवा लिया बेइज्जती, हाँ? ए बनवारी भइया, करवा लिया ना बेइज्जती। मंदिर में खड़ा ही, अपशब्द न बोलब, तोका तो बाद में देखब, निपट लेब। अच्छा, पूजा पाठ होइ गयो हो तो चल घरे, पेट में चूहा कूदत बाटे, हमका खाना चाही। हाँ। बस, बस, इहे शिकायत करे आए रहे भोले बाबा से कि कौने दलिद्दर से पाला पड़ गवा बाटे, हाँ? बतावा, भूखा नहीं रह सकते, हम इनकरे खातिर भूखी पियासी रहत हई, और इनकरे पेट में चूहा कूदत बाटे है। हम कुछो ना बनोबे, हम भूखी पियासी हई, चल के आपन चाहे खिचड़ी चाहे भात जौन मन करी तौन बना के खाए लिहा। काहे, तैं ना खाबे का कुछ? अरे हम कुछो खाब ओब ना, खाली हम फराहार करब बस। एक आध किलो सेब लियाई दिहा, 2-3 दर्जन केला लियाई दिहा, साबूदाना आधा किलो लियाई दिहा, 1 किलो मूंगफली लियाई दिहा, दूध लियाई दिहा 1 लीटर, हाँ, और दही वही अगर मिल जाई तो लियाई दिहा, इतना बहुत बाटे है। बस इतना फराहार कइ लेबे, इतना बहुत बाटे है। भूखी हई ना, ज्यादा ना खाबे। लगे हाथ आधा किलो, 2 किलो काजू बादाम भी मंगवा लेते, हाँ, कहूँ कमजोर पड़ गए तो। नाही, एक दिना में कुछ ना होई, इतना जरूरी नाही बाटे है। अगर इतने मोहात है, तो ऐसा बात है तो 1.5-2 लीटर लस्सी लिए आया बस, और का। सोच ले, इतने में होइ जाई? हाँ, होइ जाई, काहे टेंशन लेत है? चला, माने तब होइ जाई। हम चलत ही, अबे चौराहे पे जाब अखबार पढ़े। हाँ, चाह हो पिए, अब चाह तो मिली ना, पैसो नहीं मिलते। अब पूजा पाठ के आए तई, तो ओकर हम बाद में देख लेब, रड़ुआ महाराज। हे भोले शंकर दानी, भूखे के अन्न, पियासे के पानी, हमरो के भेज दे एक ठो रानी। अरे बेल के पतैया पे लिखतानी लेटर, बेल के पतैया पे लिखतानी लेटर, देखी भोले बाबा कई दिहे सिग्नेचर, मेहरारू मिली बेटर। अरे सुखे भैया, टेंशन मत ला, मिली, मिली। भोले बाबा बहुत बड़ा दानी है नहीं, तोहरो पुकार सुनिहैं, यह साल नहीं तो अगले साल। हर साल ऐसे देखावत देखावत तो 55 साल होइ गया। अब का, उनके शरण में जब चला जाब तब देखाई का, हाँ? बोलिए शंकर भगवान की जय, जय। बतावा, आज भूखी हई ही हम, आज उपास हई ही, एन पता नहीं कहाँ घूमत है नहीं, हाँ, कुछ पता जता नहीं बाटे है। ये नेनुआ, भिंडी, करैला, हाँ, टमाटर, गोभी, ये सब रखा बाटे है। नाहीं सोचत हन कि 2-4 दर्जन केला ओला तनी के नारियल पानी वानी लियाए देई, सेब, संतरा, अंगूर लियाए देई, भूखी बाटे है। बताओ, हम एनहीं बिना भूखी हई ना कि दूसरे बिना भूखी रही थी? भगवान से नहीं मांगी बिना भूखी हई ही ना। फोनवा नाही उठावत है नहीं, बतावा। अबहीं सब मेहररुअन जइहैं, सर सामान जौन रही खरीद लइहैं, तो फिर बाद में कहिहैं कि दुकाने पे कुछ मिलबे नहीं भवा, फूलपुर जाए के पड़ी, इधर कुछ हइये नहीं बाटे है, शाम होत जात बाटे है, ना एको पौवा साबूदाना लिया के रखे हैं कि हाँ खिचड़ी बनाए ले रच के पानी सानी पी ले, कुछ नहीं। एको पौवा मूंगफली नाही बाटे है कि हाँ भूज ले, ओका चबाए ले रच के। अपना वहाँ समोसा खाए गवा वहीं चौराहा पे, ऐसे पेट हमार भूख के मारा चपना बाटे है, कौनो दर पता ना बाटे है, इहो ना याद करत है कि हाँ घरे केहू भूखा पियासा बैठा बाटे है। अपना तो समोसा चाप के बगल होई गवा वहीं है, वहीं पंचायत करत वहीं चौराहा पे। अरे केहू बा? अरे भौजी। के आए हो, आवा। भौजी, हम सुखे हई। अरे सुखे भैया, आवा, आवा, कहाँ गवा रहा हा? अरे कुछ नाही भौजी, आज हम भूखा ही ना, तो हम केला लेके जात रहे, तो हम कहा देखी मोटका भौजी से तई का हाल बा, भूखी उखी आए कि नहीं आए। का बताई भैया, भूखी तो हई ही, हाँ, लेकिन तोहरे भैया कौनो अता पता नाही बाटे है, जाना। ऐसे भूख के मारा सुखे भैया, ऐसे पेट हमार लत्ता होई गवा बाटे है। ई मन कहत बा कि कितना पाई खाई लेई, लेकिन का करी, कुछ रच्चो नहीं बा। अरे भौजी, देखत ही वो पुरबहा हरन मार कहत ही साबूदाना के खिचड़ी, मूंगफली भूज के, हाँ, सेब ओब लइ आवा है, केला लइ आए हैं, मार ऐसे खात ही, उधमाए मचाए हैं, हाँ। हम देखा तो बनवारी भैया 1 दर्जन केला लेके आए हैं, लेकिन यहाँ गली में नहीं आए हैं। और पुरबहा खिया देखे खड़ा रहन है। हमका पता बाटे, हमका पता बा, दहिजरू के नाती ना भगवती गाड़ू वहीं मिलिहैं। हाँ, वो पुरबहियो ना एकदम मेव, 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 मेव कइ के मिलाए रहा था, वहीं बैठा रहा होइहैं, कुछ ना कुछ करत होइहैं। हमका पता बाटे, लुपुर, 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 लुपुर वही दुआरे पहुँचा रही हैं, हाँ? हियाँ तो निकई ना लागी, जैसे हियाँ केहू लाठी मारत बाटे, हाँ? पता नहीं का रस मिला था, जब देखा तब वही दुआर खनरत रही हैं, वही बैठा रही हैं। अरे भौजी, ऐसा कौनो बात नहीं बाटे, हम उनका नहीं देखा है। हाँ, नहीं भाई, भैया आइ जाही ना, बनवारी भैया आइ जाही ना, तो कहीं लकड़ी लगावत है, हाँ, झगड़ा करबा, हमका बाद में हमका करिहैं, हम कुछ नहीं जानित, हाँ। से लई आत रहे केला अपना बिना, लेकिन अब तोहार हालत देख के, देख लिए, हमें से ज्यादा तोहें जरूरत बाटे। हला लई ले तोहें, हमार का। अरे सुखे भैया, तू बड़ा नीक मनई है। भगवान से मनावत है भोलेनाथ बाबा से कि तोहार जल्दी से बियाह होई जाए। हाँ, तू अपने बारे में नाही सोचता, दूसरे के बारे में बहुत सोचत है। एक ही हमार भगवती गाड़ा बाटे है, ओका कौनो परवाह ही नाही बाटे है। का भौजी, अपना तो पराया कह दिहु तू वही, हाँ? हाँ? हमका दूसर बोल दिहु, हाँ? अरे हम रोज सुबेरे आई थी तोहरे हियाँ चाह पिए, पकौड़ी खाए, सांझे का आई थी, हाँ? अपना ही समझ के हम आई थी। अब तू हमका पराया कह दिहु, हमका दूसर कह दिहु। अरे नाही सुखे भैया, गुस्सा जिन, नाराज जिन हो, अपने ही आया है, एक बात के बात होत रही, वही कह दिया है। हमका पता रहन, तै सारे सुखवा हमरे घरे जाबे चुगली लगावे। सारे लकड़ी बाज, एक मारा तोर बियाह ना हो। ससुर ना दे, तै चाही जैसे 16 नहीं, 100 सोमवार रख ले। बिटिहनी होइ गया है सारे, हाँ? बिटिहनी होइ गया है, जौन तै 16 सोमवार रख के बरत रखबे, हाँ? 1600 रख ले, तब तोर बियाह ना होई। हाँ, बियाह अगर लगबो करी ना, तो हम कटवाइ देबै। हाँ, हमार वादा है। काहे के तै घर तोड़वा है, घर जोड़वा ना है, घर तोड़वा है। और नहीं तो का, जहाँ देखा तहाँ लकड़ी लगा के घरे में झगड़ा करावत रहत, मजा लेत रहत। हाँ, हम तो दिन रात यही भगवान के कहब, "हे भगवान, एकर बियाह ना होए, एका प्लास्टिक के कीड़ा पड़े, ई लेड़ुआ ही मर जाए।" हाँ, ऐसे। देखू भौजी, यही होई, हाँ? सब बात छोड़ा, पहिले ई बतावा तू, हम हियाँ भूखी पियासी बैठी है ही, हाँ? तोहर राह देखत है कि अब आवे, अब आवे, लेकिन तू पुरबहा खियाँ का करे गवा रहा, हुआँ काहे बैठा रहा? अच्छा, तो ई मैटर है, यही बार तोहर सांस ऊपर नीचे होत बाटे, हाँ? अच्छा, तो ई सब करामात, ई साला सुखवा देखे रहा न, ये बताए से। तबे तोरे पेटे पानी में नहीं पचा, हाँ? तो बताई दिए, उगल दे, जहर बोइ दिए, हाँ? अरे बनवारी भैया, हम झूठ नाहीं बोले। भौजी पूछी नहीं कि कहाँ हैं, तो हम कहा वहीं पुरबहा खियाँ बैठा रहे ना, बस, और का। ई बतावा, और हम हियाँ बैठ के जोहत है कि तू कुछ जा लई आवा, लई आया केला एक दर्जन सुनत है ही, तो ओकरे खियाँ काहे दई के आया है? अच्छा, अच्छा, तो ई बात है। अबे सुखवा, लकड़ी लगावे में बाज ना उबे, हाँ? प्लास्टिक के कीड़ा पड़े तोरे। अरे वो पुरबहा के जौन मनसेधू रहेन, वही चौराहा पे मिला रहेन। हाँ, और वो जात रहेन कहूँ अंतही न, कहेन कुछ भूला है भैया, जरूरी काम से, हमार है केलवा हमरे घरे पहुँचाए दे। बाकी हमका कौनो शौक नाई बाटे, हम केहू घरे में डिलीवरी करे बरे, समझे कि नाई? हाँ, और उनकर केला रहन, उनका पहुँचाए। और रही बात अपने किहाँ, कि हम तोका कह रहे का भूखी रहे बरे, हाँ? काहे रहे भूखी, हाँ? जब इतना साल होइ गया, हाँ, जब घर में शांति नाई बा, तब काहे बरे भूखी है? ये बताओ, जब भूखी रहे क्षमता नाई बा, हाँ, तब काहे भूखी है, हाँ? वैसे तो एक गुस्सा में बड़ी सुंदर लागत है। तू ना झिनकू के बप्पा छोटी छोटी बात पे गुस्सा करत है। बैठा, हम तोका बिना खाना बनाए देत है, हम भले उपास रहबे। अरे भौजी, भौजी, हम का करी? तू सरऊ जा, कौनो झुरान गड़ही या चापा कले में कूद के जान दे दे। हाँ, तोहार कुछ नहीं हो सकत। तू बस निकल नहीं यहाँ से अब। जात है यार, कुंवारा मनई के कौनो को इज्जत नहीं होत है यहाँ, जेन के घरे बैठा उल्टा सीधा सोचत है। कुंवारा नहीं सारे, 55 साल के होई है, ओकर लेड़ुआ कहत है। लेड़ुआ नहीं हो, रणुआ कहत है, रणुआ। वाह, वाह, सही में भैया कहा बा कि पति पत्नी के बीच के झगड़ा में ना पड़ो। हाँ, इन्हन बागड़ बिल्ला एक हो जाबे करत हैं। अब देखा, दुन्नो मिले, मिल गए, अब हम ही उल्टा सीधा कहे लागेन, हम ही खराब हो गए। देख, भूखी है, पियासी है, ज्यादा मत बोल, नहीं खून जल जाए, समझे कि नहीं? हाँ, वो अकेला रखा बा, के ले आई है? अरे सुखे लई आए, नहीं और के लई आई? बड़ा दयालु बा सरवा, हाँ, बांटत बा केला पूरा गाँव भरे में जना, हाँ? अच्छा, सब छोड़, खाना बनाए दे, जात है भाई, हम कलुआ तो भेजी थे साबूदाना ओदा, केला, सेब, हाँ, काजू उजू, हाँ, तनी खाए ले, हाँ, नहीं कमजोर हो जावे, समझे? अरे झिनकू के बप्पा, तू बड़ा नीक है, हाँ, कितना हम गलत समझत रहे हैं, हाँ, सुखे भैया कहे पे, ए ना नहीं झगड़ा लगाए दिन तो हमार पारा गरम हो गए, तो खाली पेट रही, सब गुस्सा लग गवा है, बाकी तू बहुत नीक है, हाँ। का है, तै परेशान मत हो, समझे? चल तै हम खिचड़ी डाल लेत है, हाँ, खिचड़ी डाल लेत है, हमार काम हो जाई, समझे कि नहीं? अब कितना खाबे करे थे, हाँ, खिचड़ी डाल लेत है, बस हो जाई। हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। ऐसा तीर चलाए ना, कि दुन्नो शिकार होइ गए। वही कहा बा, साँप मर गया, लाठी नहीं टूटी। हाँ, हमार नाम है बनवारी, हमसे अच्छे अच्छे खेल जात हैं, और नहीं तो का। इनका तो हम तुरंत ऐसे चुटकी बजाए के अपने बस में कइ लेब। रही बात सुखवा के, ओकर सारे के हम बाद में निपटब। हाँ, का बताए, खिचड़ी बनावे अउबे नहीं करे। चल तही कलुआ से पूछी थे और का।